रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, हो रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन। जौने टिकट से सैया मोरी जइहैं, हो जौने टिकट से सैया मोरी जइहैं, बलमू मोरी जइहैं, हो रजऊ मोरी जइहैं। पनिया बरसे, हो पनिया बरसे टिकट गलि जाए रे, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। हो जौने सहरिया पिया मोरी जइहैं, हो जौने सहरिया पिया मोरी जइहैं, अगिया लागे, हो अगिया लागे सहर जरि जाए हो, रेलिया बैरन, हो रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। हो जौने साहब के पिया मोरी नौकर, हो जौने साहब के पिया मोरी नौकर, गोलिया लागे, हो गोलिया लागे साहब मरि जाए रे, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। हो जौने सौतनिया के पिया मोरी आशिक, हो जौने सौतनिया के पिया मोरी आशिक, हो पिया मोरी आशिक, हो पिया मोरी आशिक, धतुरिया खाए सौतनिया मरि जाए रे, रेलिया बैरन, हो रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। हो पानी बरसे टिकट गलि जाए रे, आगि लागे सहर जरि जाए रे। हो गोलिया दागे, हो गोलिया दागे साहब मरि जाए रे, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, हो रेलिया बैरन पिया को लिए जाए रे। अरे बड़की जिज्जी, मने तू हियाँ बैठ के बहुत सुतहुली मा गाना वाना गावत अहा, का बात है? अरे का करी ललका बहिनी, खाए वाए के हम कहन अब यहीं बैठी है, सुतात है, वैसे गाना वाना थोड़ी सी गावत रहे हैं, जानू कि नाय? अरे ठीक है बड़की जिज्जी। अरे हे बड़की जिज्जी, तुमका एक ठे बतिया कहा आए रहे हैं, अगर कहा तो कही, नहीं तो रहा दी। अरे बताओ तै बताओ, कवन बतिया कहे वाली रहे? अरे यस काहे कहत है कि कहा तो बताई? अरे भड़ास से बोल दिया कर जौन बोले के रहा है। अरे हे हमार बड़की जिज्जी, चतरवा के माहे ना जवन जवन बाप बड़ा भुट्टा लाग बाय, काहो बताई। अरे एक भुट्टा अगर खाए लिया ना तो पेटवा भर के डुल्ल होइ जाई, डुल्ल। अब हाँ, अब की वका यस निक के फसल भई बाय, अगर उ मंडी वंडी बेचे तो लाखों रुपया कमाए। बहुत भयंकर भयंकर भुट्टा जोन्हरी ओकरे में फरा है बड़की जिज्जी। अच्छा तो ललकी सही कहत है। अरे वही दिन चतरवा से हम पूछे रहे हैं कि जौन तोहरे जोन्हरिया भुट्टवा बोआ बा, कुछ भावा दाना वाना पढ़ान कि नाय, तो कहिस नाही, वैसे झुराई गा है, रोग लाग गए, मरा मरा पियर भा बाय, ओम्है कुछ फरा फुलान नाय दीदी। अरे बड़की जिज्जी, काव बताई, ऐसन हमहू एक दिन पूछ पड़े रहन है। कहन, "अरे तोहार जोन्हरिया उन्हरिया होई गे हुए, तो कहियो हमरो सवन का बलाए लिया, खाए देखी, दाना वाना पढ़ान कि नाय।" तो अरे जवन नियर कहिस ना कि काव बताई, दोबारा कहन शर्म लाग दे बड़की जिज्जी। कहिस, "अरे कुछ भवा नाय ना, वैसन झुराए या पेड़वा तानी कैसन रोग लाग गए, पता ना कि कहीं नजर लाग गए खेतवा में, ऐसन कहाई लाग देते और काव बताई।" उ यस डरपोकनी बाय, सोचिस अब्बे बताए देब जोन्हरिया भई बाय, तो कहूँ दिए के ना पड़ जाए। लेकिन भला भय, भला भय हम वही खेतवा कहीं जात रहन है, और हमार खेतवा रहा सींचा और मेड़वा रहा पातर, बस वही खेतवा कहीं मुड़ गए, देखेन बड़की जिज्जी, यस मोट मोट लाग रहा जोन्हरी, काव बताई तुमसे। अरे तो सही कहत है रे ललकी, हाँ सही में यस भुट्टा फरा बाय बड़ा बड़ा। जाओ बड़की जिज्जी, तुहूँ यस करत हो, तुमका हमरे बात पे विश्वास ना आया है, आय? अरे चल के खुद अपनी आँखी से देख लियो। अरे हमार बड़की जिज्जी, दखिनहियो तैयार बा सथवा चलत ताई, जानू, अउ चला तीनों जने चुपके चली, ताकि केहू जानी ना पावे। हाँ बहिनी, तू सही कहत यहाँ। हमरो बहुत दिन से यस मन कहत रहा जोन्हरी के बाल चबाए के कि काव बताई। ये मन कहे कहाँ मिल जाए और चबाए ली हम। अरे हाँ बहिनी लोग है, अरे हुए जोन्हरिया निकोल के अगर कपाथिन भरेलिया में चुराई के नींबू और नमक लगाई दियो ना, यस स्वाद आवत कि काव बताई बहिनी। अब तुमका कुछ बताओ ना, चलो हमरे साथे आज तूर के लाए सब जने साथे खावा जाए। चलो बहिनी चलो। अरे ललका बहिनी, लकड़ी वकड़ी माचिस वाचिस लइ लियो, वहीं भूज के वही के खेते में खावा जाए भतार काटिन के। जानियो कि नाय, हमें मना करे नहीं ना रे, हमें मना करे क अंजाम आज देख लेइहैं। हाँ हमार बड़की जिज्जी, तू एकदम सही कहो ददई, एकदम सही। जब सीधी घी से अंगुली घी ना निकरे तो अंगुलिये टेढ़ कइ दिए परे। अब टेढ़ी अंगुरी से भुट्टा चोराए चबावा जाए। गजब चटोरिया से कहे रहन कि एकाधे भुट्टा खवाए दे, लेकिन ओकर जरस तरस ना आए। अगर आज हमरे तीनों चारों जनी पहुँच गए खेते में, तो उनका ही भुट्टा जान लियो, सत्यानाश मार दियब, होइ जाए चाहे जवन जोन्हरी पन्हरी होइ जाए। अरे हमार बड़की जिज्जी, वही पेट भर के चबावा जाए, बांधे बुलावा जाए। हे लेकिन बड़की जिज्जी जानू, देर ना करो, देर ना करो, चलो जल्दी से। अबहीं दुपहरिया गरकत ब्या, आज हुइये खाना वाना खाए। केहू होए ना, यही फायदा उठाए के धड़धड़ाए तूरा जाए, जानू कि नाय बड़की जिज्जी? हाँ बहिनी, तू सही कहत हया। चलो ललका बहिनी, सब दुपहरिया में घरे सोत होइहैं। चला अपने सब यही फायदा उठाए, जोन्हरी चोरावा जाए और खावा जाए वहीं। अरे हे बड़की जिज्जी, अरे हो देख, चटोरवा अबहीं तकले रखावत बा। ई अरे भूख भूख नाय लागत का? यही मार दिन और रात रही रही डारत बा। अच्छा दखिनहा बहिनी, चटोरवा का छोड़ा, तनी जोन्हरिया देखो। जोन्हरिया तो देख के मुँह में पानी आवत बा। यस कठिन कठिन दाना परा बाय ना कि का बताई, बहुत विधि दाना परा बाय माय। अरे बहिनी, अब बुढ़ाई गा हुइहैं, काव खइहैं पीहैं, ऐसे दांत वांत नाय ना, पेट वोट घुसरी गा बाय, कुछ है ना। अरे बहिनी, काव बताई तुका, कल हम बजरिया गए रहन, देखेन ना, चाट चाउमीन खात रहे। अरे तैहा बुढ़ान ब्याय, मना थोड़ी ना, अबहीं चटकोरई खाए चाहत है। हाँ बहिनी, तू एकदम बिल्कुल सही कहत हया। अरे भैया, बहुत देर से रखावत है, चाहे अब खाना पीना खाया ही, नाही तो जोन्हरिया का चक्कर मा भोखिया से पराणे निकल जाई। अरे हे बहिनी लोग, अरे सुनो सुनो, तनिक सतर्क रहो तो बुढ़ौना जात है, जात है। हो घुच्ची घुच्ची आँख लेहे बाल बड़ा झउआ, मोरे चढ़ल जवानी रसगुल्ला हो, मोरे चढ़ल जवानी रसगुल्ला। अरे यार देखा, जवन जवन गाना गावत है, माने कि बुढ़ऊ जवानी चढ़ी है यार, जवानी चटकानी है। अरे हाँ बहिनी, उनका बूढ़ाई ना देखा। अरे मुँह मा दांत नाय ना और पेट मा आंत नाय ना, गाना गइहैं भोजपुरी। अरे हाँ बहिनी, तू तो सही कहत हया, जस कहई ना, अब्बे कहूँ ऑर्केस्ट्रा होत रहे तो देखा बुढ़ौने लोग आई गए। अरे चढ़ चढ़ जइहैं स्टेजवा पे, यस लौंडिया साथे नचिहैं, जैसन 16 साल के जवान हुए और कुछ नाय बहिनी। अरे अब देखे कहाँ है इन्हन बुढ़ौना का। हो ना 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 ना। हाय बहिनी, चल चल चल, बुढ़वा चला गए, चला अपनो सब जल्दी करी थोड़ी की, चला जल्दी से तूरा जाए बुढ़ौना गवा। अरे जिज्जी, काव बताई, ई तो भुट्टवा बहुत बिध बाढ़ा बाय। देखत यहाँ अकिया के भुट्टा तो आधा आधा किलो के भुट्टा होए। बताओ केतना दाना होए एम्हा, अपने सबके तो आज पेट भरिए खाए के। अरे हाँ बहिनी, हम तब से आश्चर्यचकित है जानू कि नाय, यह नियर भुट्टा हाईब्रिड हम देखे नाय रहन। लागत बाई कहूँ बहिरे से बिया उआ लाए रहा ददई, ये देसी भुट्टा नाही होइ सकत। अरे बिल्कुल सही कहत है। हाँ रे ललकी दखिनाही, बहुत गरू गरू भुट्टा बाय। अरे बाजार मा चला जा तो 20 रुपया किलो मिलत है, 20 रुपया किलो। और हो जौन झिन्नी झिन्नी रहत है, नीन नीन देसी भुट्टा। अगर एक भुट्टा खाई लिहन तो हम सात जनम ले सफल होइ जाब। अरे बड़की जिज्जी, दखिनहा बहिनी, गजब निक के महकत बाय भुट्टवा सोनाहिन सोनाहिन। आज एकै भुट्टवा जब तक कुल खाए न लिया जाए, तब तक अपने सब हियाँ से हिरका न जाए। अरे तू सही कहत या बहिनी, हमरे मुँहन तो पानी आवत बा, पानी ददई और कुछ ना। लाव खाई, अब तो रहाइस नाय होत बाय, 1% रहाइस नाय ना। अरे दैया रे, अम नाम नाम। वाह, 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 का भुट्टा है। अरे बहुत मजा आवत बा। नाम, नाम। मजा आवत बा। अरे नाम, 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 बहुत ही ज्यादा मिठात है ददई। ई तो लागत बाय जोन्हरी ना, मिठाई लागत बा, मिठाई। यस मीठ लागत बाय, काव बताई। नाम, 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 हाँ, बहिनी। हाय, वो तुमसे काव बताई ना, एकदम मन कहत बाय कि पूरा खेतवा आग लगा दी, सब भुट्टा उट्टा भूज उठाए और खूब यही खाई, वो ले जाई बहिनी, और कुछ ना। अरे हे ललका बहिनी दखिनहा, सही भा जवन तू बलाए के ले आई जोन्हरिया खाए ताईं। अगर एका ना खाइत ना तो हमें रतिया में नींद ना आवत, आज नींद। अरे जाओ बड़की जिज्जी, तुहूँ अस बात करियो। अरे माने कि जब तू आम कटहर चोरावे जात तो हमरे सबका अपने सथवा लेके जात हो। का हमरे सब दूसरे खेत में जोन्हरी देखे नहीं चोरावे आयन? का तुमका ना लेके आओ साथे तो बेकार है यहाँ फिर। अरे जेकरे खेते में आक्रमण बोल के खावा जाई ना, तीनों जने साथे खावा जाई। और जौने दिन पकड़ा जावा जाए, मार खावा जाए, तीनों जने साथे मार खावा जाए। हाँ बड़की जिज्जी। अरे हाँ ललका बहिनी, तू सही कहत हा। अपने सब तो सथवे रहा जात है और अपने सबके ग्रुप और जोड़ी और दर्शक लोग का बहुत अच्छा लागत है, जौन अपने सब वीडियो कॉमेडी बोला जात, बनावा जात है। अरे मोरी माई, हाय रे दादा रे दादा, दिन दहाड़े चोरी हो। देखा भैया, इनका तीनों माइन का गजब, हमरे खेतवा में भतार काटिन दिन दहाड़े चोराए के हमार जोन्हरिया खात हैं। अरे हे बहिनी, यस भुट्टा हम जिंदगी में नाई खाए रहेन, इतना स्वादिष्ट और बढ़िया। अरे या ई जवन नइकी बाय ना, ई जतना घुरमुसही जाए ना, ओकरे माँ के उतना नुकसान करा जाई। बहुत कहती रहीन कि भुट्टा ही नाई भई रहा, आज तो पड़ गयन पालम और खाब, आज बिध के खाब। अरे हाँ बहिनी, तू एकदम सही कहत हा बड़की जिज्जी। अब्बा अपने सबके चाहे भिंडी भा, चाहे केला, चाहे नेनुआ, चाहे तरोई, जब होत तो पहुँचावा जात है ओकरे खिया। लेकिन उ यस ब्याटे दलिद्दर रही ना कि जब कहा यक्कौ चीज अपने सबका दिए। और देखियो, जब पूछा गया कि यस नाही कह दी, जैसन भवे ना रहा। देखा अहरिया कैसे भुट्टा फरा बाय। यह देखा भतार काटिन के, माने कि हमरे न महा के झुंडरी बोल भुट्टा चोरावत यहाँ है, आ हमइन का उल्टा सीधा सुनावत यहाँ है। अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, अरे माई रे माई हो, देखा रे ददई, अरे हे ललकी हे दखिनही हो, देख तोहरे मुड़वा पर, मुड़वा पर ददई। अरे काउ भा बड़की जिज्जी दई बिडारत यहाँ, का ऊपरा देखी ददई, का आए ऊपरा? अरे जाओ बड़की जिज्जी, ऊपरा ना देख के निचवा देखो, भुट्टवा हुअत बा तीन ठी और तीन ठी खावा जाता है, ऊपरा ना देखा, भुट्टा महकत है। अरे मोरे बहिनी, अरे जिंदा रहबू तब भाई तो भुट्टवा त खाबू। अरे ऊपरा देख, ऊपरा तीन तीन ठी बांदर आइ गा है। यनन दहिजरन का हमरी जान भुट्टवा महकि गा रे। हाँ, भाग। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे हमार जोन्हरिया सब बनरई खाइ लेत रहे, तब भाई हमरा खावे आवत रहेन, नाही त कौनो शौक रही, हाँ? यही ताई हमार बुढ़ऊ आवत रहे चटोरी, नाही तो नहु ना सुनत रहे। यही ताई। अब तीनों जनी का बस नोच के खाइ लिए, जौन बहुत भुट्टा खात रही हमरे माँ के। तीनों जनी का नोचे और जौन हाथ में भुट्टा लिए हैं। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, तो मुहा बाय की वरिया आवत बा ददई, दतवा कैसन देखावत बा रे ददई, नोच ले रे, बहुत डर लागत बा। अरे पापाई रे पापाई, यही सब भुट्टवा बा, अपने न सबका नोचे, हम तो गए हतवा भुट्टवा पकड़े ही रे। बहुत बढ़िया कटम, बहुत बढ़िया भा। अब जब तोहरे सबका नोचे, तब तोहरे सबके अकिल ठिकाने आए। अरे दादा, अरे माई रे माई, अरे बचा लिया लकड़ी की दखिनही। अरे, अखिया फोड़ देस रे ददई हमार। अरे बड़की जिज्जी, हमारा अखिया नोचत बा रे। अरे नोच ली सखिया मुड़वा रे, बड़वा सब झलिया दियत बा रे, बचा लिया। अरे। अरे बहुत बढ़िया भा भतार काटो, तीनों जनी जब आयो हमरे खेते में तब नाय सोचो कि चलत है दूसरे के नुकसान करे, हमरो साथे कुछ गलत होए, तब तो बहुत मजा आवत रही जोन्हरी खाए में। हमार सब भुट्टा नाश कइ डारे हा, तोहरे सबका सजा मिले चाही। बताओ, हम सोचे रहे बिहान एका मंडी पहुँचवाऊ, मारियो तोहरे सब फूंक के यहीं धइ दियो तो मंडी काव जाए। बहुत तेज से बांधर उंधरियान है, गउँवो में आवत है, यही खेतवा में आवत है, यही खेतवा में से खाए जात तो गउँवा में रहत है। यही ताई कवाथिन सब रखावे आवत रही हियाँ। हमरे बुढ़ऊ यही ताई रखावत रहे, आने नाय। अब तो समझ में आइन गे हुए, भतार काटो चोरी करब गलत बात आय। हे चटकीला बहिनी बचाइ लिहा, अब अइसन गलती ना करब कहियो, बचाइ लियो रे, बचाइ लियो। अरे, अरे, कहाँ आयो बहिनी? अरे, बचाइ लियो, लइका गलती होइ गे रे ददई। अरे, डंडा लेके मारा इनका, भागे सब। अरे, सही बात बहिनी। अरे, लइका बहिनी, बहुत बड़ी गलती होइ गई बा हमरे सबसे। अरे, बचाइ लियो, अब अइसन ना होई। अरे नाही, भगाए ना सकित, जैसन तोहरे सब हमरे खेतवा के नाश करे हा, वैसन तोहर नाश करत हयन हम। भगाए ना सकित, जानत यहाँ खेते बारी में कम मेहनत लागत, बहुत मेहनत लागत, ऐसन ना तैयार होइ जात जस तोहरे सब चोराए आई। नोच, नोच, हम मना न करब, और इनके सबके चोरी के सजा मिलत है, इनका सजा।